ए झगड़ू, ये ट्राली यहाँ से नहीं उठाओ। काहे हटाई हो? अरे, हमरे घर के दुआरे खड़े करे हो। तो या का तुम्हरी जमीन है का जो हियाँ से हटा ली? और केकी जमीन है? हमरे घूरे तुम खड़ी करे या हो। सब परती है, समझो, सरकारी है, तुम्हरे बाप की ना है जमीन जो हियाँ से हटा ली। परती जरूर है, परती तो तुम्हरा घर है। हमरा घर है? और का? हाँ, तो कब्जा कर लो जाके यहाँ। तुमका बता रहे हैं झगड़ू, बहुत कुछ ज्यादा गर्मी हमसे ज्यादा ना दिखा ना, पटक पटक मारब ये है ना। ट्राली। हाँ, घंटा हटाई दे, जौन करे को करो जाके यहाँ। ठीक है, देख लिया तुमका, अब हम प्रधान बस जा रहे हैं। हाँ। प्रधान हमरा घंटा उखाड़ ले हैं। जाओ, जाओ, नहीं, जाओ, जाओ, जाओ। प्रधान वहाँ देखी का कर ले हैं, बहुत बड़े नेता आए हैं। अरे प्रधान जी, प्रधान जी, खड़े हो यार। अरे मुत्तन, का बात बताई हो? अरे यार, ओका समझाए लो, वो बहुत लड़ाई कर रहा है। को आए? बात तो बताओ, का हुई गई? अरे वो झगड़ुआ यार, हमरे दुआरे ट्राली खड़ी कर दे, ओका बताएन हटाए ले, तो साला कहि रहा है, वो परती म खड़ी है ट्राली। यू झगड़ू साला बाप दादा ही के झगड़ा करत रहा, यहाँ झगड़ा करत है। जाओ, इका मार गिराए दो जाके, हम मार तोड़ दो, बाद में जौन होए सब हम देख लेब भाई। अरे हम तो मार दी, बाद में थाना पुलिस को संभारी यार, यही तो मुश्किल है। तुम्हरे घर का प्रधान है, तब हो तुम थाना पुलिस के डराते हो, मुकदमा तुम्हरे नहीं लिखे देब। इका जाओ मार खोपड़ी उपड़ी फोड़ डालो, यो साला हमका वाट नहीं दीत रहा है, ऊपर से नहीं के पैसे की बहुत गर्मी है, जाओ इका तुम मारो, बाद में जौन होई कुछ हम देख लेब भाई। हम उनका खोपड़ी फोड़ डरब प्रधान, तुम्हें संभारो फिर। हाँ, हम सब संभाल लेबे, तुम जाओ यार मुत्तन, इनका मारो जाके, हाँ। और जब मार डारे हो, कस के हौग देहो, तब तुम हमरे तिरे आए हो। इनका हम काट डरब, बताए दे रहे हैं। जाओ, जाओ, जाओ तुम। हाँ। अरे प्रधान जी। अरे झगड़ू, का बात? बाहर आओ यार। अरे का होइगा झगड़ू, बताई हो? इनका जो है मुत्तन का समझाए दो, इनकी सेहत ठीक नहीं है। का होइगा, बताई हो यार कुछ? अरे यार, वह ट्राली ट्रैक्टर हम दुआरे खड़ा करी थी है। हाँ। अब यू बताओ, ट्राली ट्रैक्टर हम का छत पर अपने खड़ा करी, घर पर? घर पर काहे खड़ा करी हो? बाहर परती की जमीन परी है। हाँ। हम वहाँ खड़ा कर देते हैं। तुम हुआँ दसन साल से नहीं खड़ा करे देहो, हुआँ कोई मना करे, मार तोड़ देहो। अरे, मुतनवा के दिमाग है बहुत खराब। हाँ, वो हमरा बताए थे, गुस्सा जानते हो तुम कितना खराब है। तुम हमरे साथ कितनी वर्करी करे हो, प्रधानी में इतना सपोर्ट है तुम्हार, तुम जाओ इनका मार गिरा दो, थाना पुलिस जौन होई, सारा पैसा हम लगइबे, देख लेबे। अरे यार, हम कहे जरा काहे मारपीट हो पट्टीदार में यहाँ बिना मतलब में है, लेकिन वो बहुत जलत है हमसे यार। तुम जाओ, जलत हैं तो इनका मार तुम तोड़ दो जाके, जौन होए हम सब संभाल लेबे। तुम्हरे घर का प्रधान है, तब हो तुम डराते हो। अब यू जान लो, हाँ। थाना पुलिस सब संभाल ले, बाकी तो इनका हम ऐसा सुधारब कि दोबारा ही नेतागिरी ना करी हमरे सामने। ई तनको अब गिलम ऊंची आवाज में बोले, इनका मार लाठिन हुए गिरा दो, फिर जौन होए सब हम देख ले। पहिले मारे होते तब आए होते यार। अरे यार, हम कहें पहिले तुमसे सलाह ले ली, इनका जग अबन, इनका देहिन दे, फुले दे देहिन की हम। इनका जाओ हुए तोड़ दो जाके, अब गिलम ई ट्रैक्टर ट्राली कहाँ हटावे? अब तुम थाना पुलिस देखे हो, हम जा रहे हैं। सब हम देख ले, मुकदमा तुमरे पे नहीं लिखा जी, तुम जाओ इनका मार गिरा दो। बस इनकी अब सही नहीं है। ठीक, ठीक, जाओ झगड़ू। साला ऐसे ना मानी कि हवा ही निकाल डरी पूरी, तबे नहीं मानी। ये टाली यहाँ से हटाई ना देबे भैया। का बे मुतनवा, यू का कर रहे हैं? हवा निकाल रहे हैं, निका हटाए नहीं रहे हो। हट जाओ ना, तबरे बंदे। इका लाठी निकाल ला साले, कहीं हाँ, यू गर्मी दिखावत है, अच्छा, मत लाठी नहीं है। अब तुमका छुड़बे ना, बहुत तुमरे, बहुत दिमाग खराब है, हैं? हैं? ए, तेरे से, ए, तेरे, ए, तेरे, ए। बहुत दिमाग खराब है तेरे। हेलो दरोगा साहब, जल्दी आ जाओ, लोहा गरम है, बस हथौड़ा मार दो आए, मार चल रहा है, जल्दी आ जाओ, हमरे गाँव है में यहाँ, जल्दी आओ, जल्दी। मेरे होते हुए गांव में लड़ाई झगड़ा हो ही नहीं सकते, एक एक की हड्डी तोड़ दूंगा। पुलिस बुलाएगी, पुलिस आएगी। अरे दादा, तुमहन बुलाए हो, हम जा रहे डरपोकना नहीं के। अरे साहब, वो गरीब आदमी के यहाँ बहुत मार रहा है। क्यों मार रहे हो उसको? अरे साहब, लड़ाई झगड़ा पहले ही चालू करी थी, हमरे ट्राली करी हवा निकाल दी थी यो। क्यों निकाल दिए तुमने? रोज रोज साहब यू बताए थे, गरियावत है हमका, रोज यू गरियावत है। अरे साहब, यू ट्राली हमरे दुआरे खड़ी करी से। बहुत गर्मी है तुम दोनों को, चलो थाने ले जाके इतना मारेंगे, याद रखोगे जिंदगी भर। अरे साहब, थाने ना ले चलो यार, दरोगा साहब माफ कर दो, थाने ना ले चलो। नहीं, तुम लोगों के बहुत गर्मी है, चलोगे? अरे साहब, रहने दो, थाने ने हम ये सुलह कर लिया। अरे साहब, छोड़ दो, हम लोगन का गरीब आदमी, यू बहुत जालिम आदमी है। दरोगा साहब, नमस्ते। नमस्ते। क्या कर रहे हो यहाँ? अरे, ये सब का होइगा यार, बताइयो कुछ। अरे, इससे लड़ाई हुई कि तुम बोले रहे, खोपड़ी फोड़ दो, फोड़ दो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, ये सब घर के नहीं आए, खानदानी नहीं आए दरोगा साहब, तुम इनके से के चक्कर में कहाँ पड़े हो? तुम कैसे बने हो? तुम्हारी ग्राम पंचायत में लड़ाई झगड़ा हो रहा है, तुम ये सबको शांत कर रहे हो। अरे दरोगा, तुमको भी ले चलेंगे थाने। अरे यहाँ आओ साहब, यहाँ आओ। अरे 2 मिनट रुको, अबे इनका समझा रहे हैं, तुम्हरो फायदा होई, हमरो फायदा होई। हाँ, हाँ, ठीक। ठीक, ठीक, चुप्पे रहो। यार, तुम लोग का बना दे, बताओ, दरोगा को बुला ले, तुमसे सबसे कह रहे हैं, फोन ना करे। नहीं बुलाए हम पुलिस। को बुलाए से? हम कहाँ बुलाए हैं यार? यहाँ, यहाँ। बताओ, तुम पुलिस को बुला ले हो, तुम मारे हो कस के कि नहीं का मारे हो? बहुत तूर दिए हैं। उड़ाए दे हो कस के? यार, इका पुलिस वाले को समझाए ले। पुलिस के हाँ उदे बोलाई से है जो है, और पैसा भर दे दे, थाने के लई जो उदे, हमको पुलिस वाला डांट रहा। बहुत मारी, 4 दिन बैठ नहीं पाई और पैसा लगी है अब। तुमहें तो बोले रहो कि खोपड़ी फोड़ दे यार। बोले हन खोपड़ी फोड़ दे, यूं थोड़ो बोले रहन कि उका पुलिस को बुलाए ले हो, सारा मामला हम समझ ली। अब गाँव में पुलिस आ गए, अब भैया हमरे बस की बात नहीं, पैसा लागी। कत्ते, कत्ते दे दी? कम से कम 10-15 हजार लगी हैं। बरिया थनिया। कत्ते हैं? उकी आई, उके झगड़वा करे, या टाली हटवाए दियो प्रधान, पैसा चाहे टाली जितना वाली लाग सब जाए। गेब होई जी। 10 हजार हैं? हाँ, 10,000 से ज्यादा है कि देही फुलवाए दियो। ये काम होई जी, तुम का है? हम जा रहे हैं, इधर ठीक, निकल मुत्तन, तुम इधर निकल जाओ, हाँ, जाओ चुप्पे से। अरे यार, का हम बताएं? प्रधान जी, प्रधान जी, कुछ समझाओ इनका, बताओ, हियाँ, हियाँ, तुम कहाँ थाने ले चलबे, मरिबे। तुम यो बताओ, पुलिस काहे बुला लिहे रहो? हम नहीं बोला, नहीं, मुतनवा बोलाई थी होई। वो मुतनवा पुलिस बुलाई जे, पैसा दई दिए थे पुलिस वाले के बहुत, अब लई जे थाने के, अतना मारी के 3-4 दिन बैठ नहीं पे हो, ना चली पे हो। वो तो दरोगा बहुत गुस्से में है। चाहे जौन खर्चा लागे, मुतनवा मारे बहुत हन। मारे कस के? इनका फुलाई देहन मार के, इनकी सारी गर्मी निकाल देहन। मारे वो तो ठीक है, लेकिन दरोगा को बुला ले, दरोगा वो दे बताओ, हमका डांट दे, बताओ, तुमरे होते हुए, तुमरे न गाँव मार होई रहा। अब तुम सेटिंग इनसे कुछ करो, पैसा चाहे जौन लागे, समझो? सेटिंग दरोगा से रहा है, वो नवा दरोगा आवा है, पैसा लागी भैया, कम से कम 20,000 रुपया लागी। अरे 20,000 को तुम बताओ, प्रधान हमरे और तुमका वोट देहन, जितायन हो तो हमसे न रुपया खींचे तब है तो कह रहे हैं 20 लागी ना, 50 लागत, मुकदमा लिखा जात अलग से नहीं, कत्ते हैं लाओ, जित्ते हो उत्ते देओ। 10,000 रुपया 10 हैं? हाँ। लाओ चुप्पे से 10 ही दरोगा के। सुनो। हाँ, हाँ। मुकदमा ना लिखा जाए। मुकदमा तुम्हरे थोड़ो, इनके मुत्तन के लिखवा दे। इनके लिखाओ, ई दौरत दौरत इनकी कोर्ट कचहरी के चक्कर में इनके दिमाग ठिकाने लाग जी। इनके दिमाग ठिकाने लगवा देबे। और सुनो, हाँ। इनके मुकदमा लिखवा देबे, दरोगा के सांझ के दावत देबे, तुमहूँ आयो, ठीक? अरे हाँ, बिल्कुल, जौन खर्चा लागी दावत सावत का हम देबे। ठीक, तुम इधर से नहीं निकल जाओ चुप्पे से, हम जा रहे हैं, दरोगा के समझाए लो। हाँ। हाँ, इनका मुत्तन का समझाए लो, नहीं, ई गाँव छोड़ के भाग जइहैं। ई इनका फिर हो क्यों, हम सब समझ लिया भाई। तुम जाओ दरोगा, तुम संभालो, बाद में इनका देखा हम। तुम इधर निकल जाओ। अरे दरोगा साहब, तुमसे जौन गलती होइ गई, माफ करो। ई सब साले खानदानी आए, आपस में लड़के हैं, वहाँ हो जौन होइ गया, हटाओ। हाँ। हियाँ आओ, तुम खर्चा पानी ले लो। अरे, अरे, सब छोड़ो। सब कहाँ हुआ हमारा, इनसे से जब लियाबे तब देबे, 2000 रुपया धरो। बहुत कम है वैसे। अरे, फोन कइके तो हमें बुला रहे हैं ना, तो ये 2000 नहीं बोतू, 2000 जेब में धरो और अगली बार इनसे से मारू करेबे, 5000 देबे तुमका, ठीक? ठीक, ठीक। जाओ इधर से निकल जाओ तुम। 10,000 इनसे लेहन, 10,000 उनसे लेहन, 20,000 हमार होइगे। प्रधानी में यहाँ जब तक वर्करी करीन, खूब रुपया हमसे ऐंचिन, दारू मुर्गा रोज वैंचत रहें। अब हमार खैंचे के बारी है, रोज इनसे से मार करैबे गाँव में, सबसे रुपया ऐंचब। क्या बात बताई हो? अरे, जो कमेंट करी ना पिछली वीडियो पे, हाँ? हाँ। वाह, बंटवारा वाली पे, हाँ। तो उनके कमेंट यार पढ़ो, कमेंट भी लोग करत हैं कि पढ़े जाएं। तो पहला कमेंट है बंसीलाल भैया करा, लिखत हैं, "मेरा नाम बंसीलाल, आपकी कॉमेडी बहुत अच्छी है, खूबसूरत, देखकर मज़ा आ गया। मेरी तरफ से बहुत बहुत धन्यवाद, खुरदही बाजार, जिला लखनऊ से।" अच्छा, बंसीलाल भैया, बहुत बहुत शुक्रिया आपके। और एक और कमेंट आवा है सुनील प्रताप भैया करा, लिखत हैं, "आप कॉमेडी बहुत अच्छी बनाते हैं, संडीला, जिला हरदोई से।" अच्छा, सुनील प्रताप भैया, बहुत बहुत शुक्रिया। और भैया एक राजकुमार भैया कमेंट करिन हैं बहराइच से। लिखत हैं, "हम बहराइच जिला से हैं भाई, बहुत अच्छी आप वीडियो पोस्ट करते हैं।" राजकुमार भैया, बहुत बहुत शुक्रिया आपके। और ये वीडियो कहाँ देख रहे हो तो एक अच्छा सा ना कमेंट कर दो, तुमरो कमेंट पढ़ा जाए, लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। हमारा यूट्यूब पर चैनल है फंजोयल टीम, ऊपर जाओ, वीडियो देखो का सब्सक्राइब कर लो, अपने दोस्तन के साथ वीडियो शेयर करो, ठीक है? और ये वीडियो को लाइक जरूर कर दो, ठीक है?